पहिन के चली डहरिया, फंस जाला हो पयलिया। साड़ी पहिन के चली डहरिया, फंस जाला हो पयलिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। कहेला कि जल्दी जल्दी चला ए सजनिया, कहेला कि जल्दी जल्दी चला ए सजनिया। 2 किलो का पेन्हले बानी पाँव में पैजनिया, 2 किलो का पेन्हले बानी पाँव में पैजनिया। साड़ी पहिने के आदत नइखे, सरकत जात अचरिया। साड़ी पहिने के आदत नइखे, सरकत जात अचरिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। जींस टी शर्ट लिया दा ए सैया, जाके बनारस सहरिया। देखती है रे ललकी, मोटकी भैंसिया अब जींस टी शर्ट पहिनी। आ ये दखिनहो, तुहई ना देखात बा, बड़की जिज्जी केतना चूल्हा बनाई के धई लेती बाटी, मटिया एतने मेहनत से कढ़वाई के हमने से ली आईनी है, आ अपने देखती बाटू अकेले चूल्हा कुल बनाए लेती बाटिनी। बहिनी लोगन, कम से कम हम 10 चूल्हा बनाई के धरे के पराला साली भर खातिन। 10 चूल्हा न बनाई के धरी, त कुल अपने में देवरनिया जेठनिया झटियाउल करनी, त चूल्हा में फोरई पहिले। बहिनी लोगन सोचई नी चूल्हा फोरी देबो न, चूल्हा रही न खाना बनावे के परी। खाना बनावे खातिर कुलिन केतना महामाई आवे नी कि का बताई, खाना में बनाई केतनी बड़ी बीमारी होई गई बा, खाना में खातिर घर घर झगड़ा होती बा। जब खाना बनावे के परी त कौनो कही मोर करियहिया पिराती बा, त कौनो कही मोर मुड़वा पिरात बा, त कौनो कही मोर पेटवा गड़त बा। कुल एक एक नखड़ा मारी मारी कुल जाए के अपने घर में दरवाजा बंद कइ के सुति जइहें। अब चैनी मोटको बेचारो, त का करे मोटको बेचारो, बनाई के उहो धाई देनी, जब बनाई के धाई देब त खाना आटी ना, आया कुल थरिया भर भर उठा ले जइहें अपने घर में। हे बहिनी, चली जल्दी जल्दी चूल्हवा बनाए दे, चूल्हवा मटिया लगाई ले, अबहिन बड़ा काम है हमें करे के बाय। हमरे की नाही चूल्हवा गोल मटोल का बनी गयल बाय, चूल्हवा जनो जानत रहल कि हम ही बनावत बाटी, हम अपने हथवा से कौनो चूल्हवा के छुई देले, एतना निक उ चूल्हवा बनी जाला। अपने चूल्हवा से नजारा लड़ावे के मन करत बाय, तनकी नीचे मोचो मटिया लगाई दे बढ़िया से मजबूत के, ताए कोई भतरा काटी ले ले कि झगड़ा करे, फोरे तो फुटबे न करे। देखती है रे ललकी, बड़की जिज्जी अपन साली भर के बेवत बनावती बाटिन, 10 चूल्हा अपने बनाई के धरती बाटिन, हमने माटी कूटी एतना दर दुपहरिया में ढो ढो लेके अइनी है, हमने के अथुओ में ना हई। हमने के ढंगा ना बा, बड़की जिज्जी के ढंगा बा, ढेर भुजावनी बड़की जिज्जी। हमने माटी नहीं त निकाल के लाइनी, बना ना लेल होई, हमनो बनाई लेल होई, त बड़की जिज्जी के ढंगा बा बनावे के, त बनाई लेती बाटिनी। हे हमार बड़की जिज्जी, हमने दुनहुर मटिया कढ़ा कढ़ा ले आल हनी, एतना पानी में डूबी डूबी के डुब्बी मारी मारी निकारले रहनी मटिया। हाँ ललकी, हाँ का? तब से हम बीमार होइ गईनी, पानी में भीजल रहनी, वही घामे में साल गरम हमरे धइले हला, वही पानी में भीजी भीजी निकारनी है पोखरवा मन से मटिया। को हमार बड़की जिज्जी, हमनहुन के मटिया तू चूल्हवा बनाई लेलू अपने खातिर, आ हमने खातिर चूल्हवा ना बनवलू है। देखत हो बहिनी लोगन, एतना मारी मारी हलवन के चूल्हा बनाई के हम देई। हे बड़की जिज्जी, जवन बतियावे के हो तनकी हमने से बतियावा, दीदी बहिनी लोगन से का बतियावती बाटू? ओ भतार काटी ले ले, हमरे एतना जांगर फादिल बा, तहां लोगन खातिर चूल्हा हम बना बनाई देब। त हमार बड़की जिज्जी काहे हमरे से माटी ढोआ ढोआ ले आइलू है, काहे ले आई के आइलू है कि चला कुली मटिया निकरवा ला, तने इनके चूल्हा दू दू ठी बनाई के देबे, काहे निकरवाई के लइलू, हमने के ना जांगर मेहनत लागल। कब गल हनी रे कहा तोहन से कि मटिया ढवाए दिया? हम तो ना कहा गल हनी तोहन से। हमरे तो खुद ही एतना जांगरी फरात बा कि हम मटिया ढोए के लाए के चूल्हा बना सकीला। तोहन अपना लेके आइला त हम का करी? आय रे मोरी मैया, आय रे दादा रे दादा, हे देख ला मोटकी भैंसिया केतना झूठ बोलती बा। अरे दखिनहो, मोटकी भैंसिया का कहाइले, अब कलयुग आइ गइल बा। कलयुग कहत बा सच नहीं बोला, झूठ बोला, बेईमानी कर रहा, एनकर ओनकर हड़ा पीला जगो जमीन। इहे मोटकी भैंसिया सिखावती है, मोटकी भैंसिया कलयुग लागल बा। आय रे मोरी मैया रे मैया रे दादा रे दादा, अरे बापा रे बापा रे, हमार बड़की जिज्जी चोरी बेईमानी कई के कहाँ समवइबू हमार बड़की जिज्जी, एक दिन ई धरतिये पे भोग के जाबू। चला भतार काटो ले ले, हमार आयु काट दिया, तोहार लोग जिंदा रह्या। दखिनहो या मोटकी भैंसिया के ना जानी कानी केतना घमंड होइ गइल, कानी के तुआ के हरदम जब देखा तब घमंड में चूर रहाइले। पता न कान कहिया भगवान एकर घमंड चूर चूर चकना चूर करिहे, फोरी तोरी के एकर घमंड मोटकी भैंसिया के। उहे निहाद बा दखिनो, रसरी जरी जाए ऐठन नहीं जाए, वही मन के मोटकी बाय। झूठ बेईमानी न करा हमार बड़की जिज्जी, झूठ फूर न बोले सीखा। देखती बाटी ललकी, एतना एन्हने तीनों देवरान जेठान में पटरी बा। कुल झटियउवल मारि का चूल्हवै फोरइनी, ऊपर से मोटकी भैंसिया घमंड नाच देखि ले ललकी। हे ललकी दखिनैया, कुछ ना बोलत बाटी त एकर मतलब ना है कि ज्यादा हमरे ऊपर आइ के चढ़ि के बैठि जा। कुलिन मारि करे के इरादा से आ गया का? आवा का ला कुलिन मारि, मारि करे को त कइ ल्या। हे हमार बड़की जिज्जी, तोहरे की नाई हमने ना गिर गयल बाटी, जनलू कि ना? अब मटिया धइ लिहे बाटू, तोहसे जा मटिया खातिर मारि करे, एतना हिस्सा बोखरा जेतना रहल हड़पि लेहलू, मरिए झगड़ा ना करे गइनी है। काहे आगा कहती बाटू दखिना? यह गा मत कहा, मटिया ले आल बाटी एतने मेहनत से त डाँड़ा ना जाए दे भाई। देखा चूल्हा बनल लौकत बा, यह चूल्हा उठा ले चला, दी का करे ले मोटकी भैंसिया। का रे बड़की अम्मा, बना भइली चूल्हा, काहे ललका चाची दखिना चाची तोसे झगड़ती है बड़की अम्मा? जो कलुआ, जो अपने बड़के पापा के बला लाता, जो कुलिया ने मारि करे आई बाटिन, जो लाठी ओठी निकाल के लेके आता, आज इन्हन के बताई मारि कैसे होले। हे हमार बड़की जिज्जी, अपने नाहीं कुल पंथा, अपने कुली नाहीं बरबरा, जनलू कि नाहीं? हमने झगड़ा करत बाटी, हमने तो झगड़ो ना करत बाटी, मारि करे के बहुत दूर के बात बा, हमने तो खाली दू ठी चूल्हवे मांगत बाटी। त का बड़की अम्मा, तहू जवन बाटी बड़की अम्मा, बड़के पापा के बलावत बाटी लाठी लेके मारि करे, ना कि दू दू चूल्हा दे दे, ले जा दखिन हो ललका चाची, दू दू चूल्हा उठा ले जाही वहाँ से। अब्बे मारब कलुआ करौछवा ने, यही भुइयाँ उठंग जाबे। अब्बे ये एक ठी चूल्हा उठाई तोर मुड़वा पे पटक देब, तोर हेयर स्टाइल ये खराब होइ जाई, जौन हेयर स्टाइल मारी मारी लवंडी पटावत बाटे गाँव में घूमी घूमी। ए बड़की अम्मा, बड़के पापा त बलावत ही मार कराई के। ठीक बा, हम जात बाटी बलाई के ले आई बड़के पापा के, लेकिन ललका चाची दखिनो चाची अब्बे उल्टा केस में फंसाई दिहे बड़के पापा के ना, मेहरारू बाटी, जानती है कि ना? त बड़के पापा के जेल भेजाए दिहे दोनों। देख बड़की अम्मा, हमार समझाइब काम रहल है, हम तोके देख समझाइ देहनी है। अब तोर जवन मन कहा तवन कर। ठीक बा, हम जात बाटी बलाई के लेवत बाटी। रुकु कलुआ, तोर बड़का पापा कहाँ घरे बाटे, जात बाटे बलावे, रुकु। हम खुदहिन बाटी एन्हने दुनहुन से निपटे भर के। बहिनी लोगन, कलुआ सहिए बुद्धि बतावले, नहीं त हमरे छिनकुआ पापा के एन्हे दुनहुन बझाए दिहे। एन्हने अपने मन के कुल घूमल चरल खाई ले बाटी, एन्हने के केहू के लाज डेरी ना बाय। चाहे जवने केस में हमरे झिनकुआ के पापा के फंसाए दिहे, त का करी, अपने झिनकुआ के पापा के ना बलाइब हमें। हे हमार बड़की जीजी, तोहरे बहुत शौक चढ़ली बा मारी करे के। आवा अच्छा करा मारी, देखा पटक देबे ने छितराए जाई ले दौरावा। अरे ललका दखिनवा चाची, काहे तोह लोगन बड़की अम्मा के मुँहे लगत बाटा? बड़की अम्मा के ना जानत बाटा, हथिया पाँव वाला उनकर गोड़ बने, एक्का के हालात धइ दिए तोह लोगन के ऊपर में तब पटक जाबा। असहिया बहिनी बाय हो, पता न कानी कवनी चक्की के आटा खाए खाए मोटकी भैंसिया एतनी मोटी भैंसी होई गईली बा, पता न फूलली गुलली बा कि मोटैली बा एतना। नाही बहिनी लोगन, फूलली गुलली ना होई, बड़कू जन के खुनवो पिए ले, जतना खेती मन का गल्ला गुजारी रहाई ले, दोनों देवरान जेठान से झगड़ा लड़ाई कई के अकेले कुल खाए जाले 10-10 थरिया। त उ कुल कहाँ जाई खनवा, त मोटाई ना मोटकी भैंसिया। हे हमार बड़की जीजी, वही तू है अपने दोनों देवरानिया जेठनिया के लगी लड़ाई झगड़ा, हमरे ललका के लगा ना लड़ाई झगड़ा तोहरा लगी पाई। ओन्हेन के चाहे जौन कही के निकल पइबू, हम्मे ना। उठावा धरा दखिनो अपने मूड़े पे चूल्हा, उठाई के धरा दीही मोटकी भैंसिया का करेले, जवन करी तवन देख लेब, निपट लेब मोटकी भैंसिया से। हे ललका दखिनो चाची, मदद करी, हम उठवाई के चूल्हा धरवाई दे तोहरे मुड़वा पे, नहीं त कहाँ घरे चहुपवाई देई। फिर नारायणी कटौनो तू ढेर बोलत बाटा पीटे पीटे, यही बिना ढेर तू बौराया लहला है। ले खाए भर के पाई जा अपन पूजा उरा दिन भर के। छोड़ दे बड़की अम्मा, छोड़ दे, ललका दखिना चाची बचा लो, ललका दखिना चाची छोड़ दे बड़की अम्मा, छोड़, छोड़ दे बड़की अम्मा। बीच में जे भतार काटो आ जाई, ओहू के भरता बनाई देबो कुटी कुटी ऐसे। हे हमार बड़की जीजी, लड़िकवा के छोड़ द, का लड़िकवा के जान लेबू कुटी कुटी के? तू तो एकदम निर्दयी मेहरारू हो, तोहरे अंदर कौनो दया भाव नाम के कौनो चीजे न बा, जौन हिसाब से लड़िका कुटाई करती बाटू। जाए द ललका, छोड़ द चूल्हा, धइले मोटकी, बनाई के खाई साली भर, नहीं तो एक दिन ना खाई तो मरी जाई, एकर चूल्हा फूटी जाई तो। का करी मोटकी भैंसिया, लड़िकवा के मारे लगली ने, नहीं तो चूल्हा लेहले बगर जाई त ना आज। कलुआ हमरे चक्कर में जवन लड़िका सही बोली दिए, उहे कुटाई वही को हुए। ऐसा हमार बड़की जिज्जी, ऐसे तोहरे जिंदगी भर हाँ हाँ चापे रही, एनकर सामान वनकर सामान केतना उठाए के आपन धइलो, यान के आपन कइलो, इहे कुल कर तोहर जिंदगी वराई। चल बड़की अम्मा, अब्बा मैं अपने अम्मा से कहब हो त मोके आज मरले बाटी, मोर हेयर स्टाइल इहो खराब कर देहली। अबहीं चुप रहला कि ना नरैनी कटौनू, नहीं त बे औरो कुटाई करबे। चला हो दखिना, गाय में ना जैसे एक ठी नंगिनी मेहरारू रहे नी, वही मन का बड़की जिज्जी बाटी नंगिनी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।